जाई, नाश्ता होइ जाई। हाँ, हाँ, यही ताईं तो हम कहन पहिले रोटी ओटी बनाई देई बूढ़ा कहिया, फिर एक बाद ही बनावा जाए अपना खातिन। देखा थोड़ा दही जमाइन है, आ ये गगरी दही अपन सब जने लस्सी अस्सी बनाई के पी लीन जाई, आ आलू आलू अपन जौन है होइ जइहैं, उबाल उबाल लीन जाई, अब छौंक लीन जाई। कई रे मोटकी, ये एक गगरी दूध दही जमाई ली है, दूध डेयरी पर वाले का नहीं दिहे रहे का काली का? नहीं अम्मा, काली हम डेयरी पर वाले भैया का मना कर दीन रहे, हम कहन कि भैया दूध लिए ना आयो, हमरे घरे सबका बरते वरते है, तो दही वही जमउबे हम पंचे, तो उ खातिर नहीं दीना, काल का पैसा काट लिया है। मोटका, बिना पूछे जाँचे नासे काम करा करतू है। अरे कबा हमहू से पूछ लीन करो। अरे बुढ़ंचा, इमा पूछे कौनी बात? अरे तुमका जान नहीं परत कि हम तीन जनी घर मा बरती है ना, तो फिर दही वही जमाई लीन गवा है, अपन लस्सी अस्सी बनाई के पी लीन जाई, तुमका नहीं जानी परत? अरे तुम ना कहिया तो हम पंचे अपन करबे करब, तुमका खुदे बोले चाहत रही कि डेयरी पर का दूध ना दियो, अपन जौन है कि 9 दिन की 9 रात बरते तो अपन खाए पी लिया जाओ सब जनी। गोगटा, हमार कहे की मतलब रहा, अरे बजरिया से दही मंगवाई लिए तू पैकेट वाला, अपन होई जाते, 9 दिन का खातिन डेयरी पर वाले भैया का बंद करवाई दिया, पैसा ना कटी जइहैं। अब अम्मा हमरे बहुत गुस्से लाग रही, एक बरते भूखे मइहाँ फालतू की बातें ना करा करो। मने बताओ, घर मा दूध लई हम पंचे मोल का लइके दही खाई जौन है, घर का शुद्ध दही रहत अपन जमाए के अपन खाई लियो, पी लियो। जौन मनवा जौन करब मोटका, तुमका पंचन का थोड़ा जानी परत है कि डेयरी पर वाले लागी है तो घर का खर्चा चलत है दूध से। अब पैसा ना दई अब की महीना तो काहे साग सब्जी लवानते ना आई। बुढ़ंचा, जौन हमार पंचन के मनसेधू कमाई के दिया थे, उही कहाँ घुस जात है? हाँ? ई देखा, एतने फल फरूद लइके आयो, मतना दही जमायो, का का खइया रे, बरते काहे खातिन है? हैं? अरे जब भूखे तुमका नहीं सहे का कहू का, बर्दाश्त नहीं ना, तो बरते रहे तुम्हरे कौनो फायदा कहू का? सुन लिया सब जनी, भूख बर्दाश्त करब सीखो अगर बरते हो तो। सब दिन भर ठूसिन लिया है तो काहे का बरत? आ जाए तो दही लइके बेच लिया बे जाए अपन, पैसा कौड़ी हो जाए, अपन साग सब्जी खर्चा चले। हाँ? देखे बहिनी, इही में हमरे बुढ़ंचा को फिर गुस्सा लागे लागत है। हम कही तो रुकी जाओ सासू अम्मा, रुकी जाओ, ई अच्छा नहीं करतू तुम। ई बरते खातिन दही जमावा रहा है अपने पंचन के खाए खातिन, आई तुम ब्याचे जातू है। माता रानी तुमका कौनो भला ना करिहैं, जाओ। मोटल्ली, तोहिका तो भला करिहैं, हमका ना भला करिहैं तो। आई बड़ी हमका ज्ञान दिए माता रानी। माता रानी यूं नहीं कहती कि दिन भर ठूसो बरते रहो तो। देखे बहिनी, अरे दिन भर कहाँ खाए का, खाली यह केला तिनिका, यह फल फरूद लया ना, यह दही जमाए लीना। हम कहन चला अपन तीन तीन जने देवरानी जेठानी है ना, अपन खाए पी लियाबे, नाश्ता पानी कर लियाबे। अब बहिनी देखे बहिनी, यही फिर गुस्सा लागे लागत सासू अम्मा के ऊपर। बुढ़ंचा रुक जा, ई ठीक नहीं करतू तुम। तो हमका पट्टी ना पढ़ा, हम जानित का करित का नहीं करित। जाइत गाँव भरे में बेच आउबे दहियो, अपन दही बेच के अपन पैसा आ जाए, खर्चा पानी हो जाए। फल फरूद हवा वही खात जाओ सब जनी। आ जाओ नाश्ता पानी करो, हमका रोटी बना के धर दियो, जाओ शहादा काटी लाओ जाए। हाँ? शहादा? अरे अम्मा, सासू अम्मा, बरतिया भूखे मइहाँ खेते वेते ना पठावो। एक तो ऐसन शरीर मइहाँ जान नहीं, ऊपर से तुम दही उठाई लिया जाए रही, ऊपर से शहादा वहादा हमसे ना कटी। हम 9 दिन के बरते हन, देवी मैया से वरदान मांगे हमका। देवी मैया से वरदान मांगे? देवी मैया कहिन कि भूखे बरते होई के हमसे वरदान मांगो? जाओ घर का काम धंधा करो, देखतू होई के पुदनवा का माई का पूरे 9 दिन के बरत है, हाली हाली नचनी नाच बरैया के तरह दिन भर नाची रहत है। आ 10-10 ठई भैंसी हरा हरा राखे है। आ दिन भर निर्वही करत है, दिन भर शहादा काटत, दिन भर धान काटत, आ घर का चौका बर्तन रोटी करत है, सास ससुर के सेवा करत है। आ 9 दिन के बरतिया है। अब का तुमही सबकी तरह थोड़ा है कि 9 दिन के बरत रह लियो, घर ही में घुसरी रहो, बहरवा ही ना निकरो, काम ही धंधा ना करो कौनो। हाँ बहिनी, पूरे गाँव की मेहरारू बरती हैं सैती 9 दिन के 9 रात। मुला मरजाल की घर में बैठ के घुसरी खाए, दिन भर दिन भर बरैया से नाचा करती हैं। आ एक हमई घर की पतवा है, बरते का नहीं रही 9 दिन का एहसान हो, कहती हम कमवे धंधा ना करबे। ये बूढ़ा टूढ़ा, हम कही तो रुक जाओ, दही दई दियो। हाँ? बड़का जिज्जी, हम तो कही जौनी तना बूढ़ा करिन, वही तना बूढ़ा के साथे करब। आज इनका रोटी दाना बनावे के जरूरत नहीं, खुदे बनावे खाए जाए, दही बेचे जाए, खर्चा पानी रखे जाए। का करे, कौनो बात नहीं हुए, माता रानी सब देखती हैं, इन बुढ़ंचों का सजा तो दियाबई करिहैं। अरे बुढ़ंचो आही सासु, तो तुम मना कर देतू नहीं, अबहिन हमहिन इनका सजा दई देत अच्छे से। नहीं, पूरे नवरातन भर में कहू का मारे का, कहू का जरूरत नहीं। अब यही सास रानी, सास रानी माँ समान है, इन पर हाथ उठावे के कोशिश ना करियो छोटका, गलत बात है, जौन गलत बात है। इनका कर लिए जो जत्ता दुष्टाई करे के हुए, माता रानी सब देखती हैं। देखे बड़काई जिज्जी, दिन भर हरहा भैंसी चराओ, गोबर करकट, चारा पानी करो, यही में लागी लपटियानी रहो। अब 9 दिन के नवरात बरते हैं तो खाए पिए का ना मिले ठीक से। वहाँ डेयरी पर दूध चला जात, वहाँ डेयरी पर चला जात, दही जमावा गवा, कौनी तिना, तो दहियो ना खाए का मिला। चलो कौनो बात नहीं, ये फल फरूद खाए के अपन जौन है पानी पियाव कर लीन जाई, आलू आलू उबाल लीन जाई अब। चलो अच्छा पानी पियाव कर लियो सब जनी, सहादा काटी लाई चले। भूखे बरते हन तो का भवा, मैयो जी परीक्षा लेती, काम धंधा करे का चाही। और घर में बैठ के थोड़े जौन है, गलत बात है छोटका, भूखे बरते में काम धंधा उ ज्यादा करे के चाही। मैया जी परीक्षा लेती छोटका, परीक्षा आके देखी कत्ता सही जातू हमरे खातिर। बोल दी जयकारा शेरा वाली की जय हो। ठुमक ठुमक चली आना मैया मोरे अंगने में, ठुमक ठुमक चली आना मैया मोरे अंगने में, ठुमक ठुमक चली आना मैया मोरे अंगने में, मोरे अंगने में मैया मोरे अंगने में, ठुमक ठुमक चली आना मैया मोरे अंगने में, ठुमक ठुमक चली आना मैया मोरे अंगने में। रस्ते में मैया फूल बिछे हैं, फूल बिछे हैं मैया, फूल बिछे हैं, फूल बिछे हैं मैया, फूल बिछे हैं। रस्ते में मैया मोरी फूल बिछे हैं, पाँव धरे चली आना मैया मोरे अंगने में, पाँव धरे चली आना मैया मोरे अंगने में, ठुमक ठुमक चली आना मैया मोरे अंगने में, ठुमक ठुमक चली आना मैया मोरे अंगने में। ई का देखी? हरिया बड़काई जिज्जी, ए बड़काई जिज्जी, ऐसी निहारा तई बुढ़ंचा लौटी आई, वहाँ गगरी लइके भारी दहियो का। ई का होई गवा? का भवा सासू अम्मा? अरे तुम्हार दही बिकान नहीं का पूरे गाँव में? नाही रे मोटकी। ई का कहतू सासू अम्मा? पूरे गाँव घूमी आई, तुमका दही नहीं बिकान तुम्हार? पूरे गाँव चक्कर लगा डारा, कौनो दहियो नहीं लीना। सब कहिन आज हमरे घर मा दही माठा सब है, दूध है, सब कुछ है, सबके घर मा सबका बरती है, तब सब दूध माठा दही सबके घर मा है, सब मोल लाए लाए पहिला माई धर लिहिनी। हमका माफ कर दिया रे मोटकी, हम गलत करियन। हमका माफ कर दिया रे छोटकी मझिली, हम गलत करियन। देख लिहा सासू अम्मा माता जी का करिश्मा, आज माता जी नहीं चाहती कि तुम्हार दही बिकाए, काहे कि वह दही हमरे पंचन के नसीब मा, हमरे पंचन के। माता जी अपने भक्तन कैसे भूखे बरते ज्यादा देर तक नहीं देख सकती। हाँ, सही कहे रे मोटकी, बिल्कुल सही कहे। अरे हमसे जब गाँव में ब्याचे निकरिन तो सब मेहरिया कहिन कि अरे कहाँ बूढ़ा माठा ब्याचे, दही ब्याचे निकरियो। आज तो दही माठा तुम्हरे घर मा खुदे बहुरिया सब बरते भूखे हैं, तो आज काहे ब्याचे निकरी? आज तो घर मा खाए पिए के रखे के चाहिए। ता हमरे अकिल आइ गे नाही, सही बात, नीक बात सब कहू कहा था। बोलो दुर्गा मैया की जय, बोलो अम्बे मात की जय। देखे बहिनी, अगर सच्चे मन से पूजा पाठ करो, बरते रहो, तो देवी मैया अपने भक्तन कइहाँ यही भी परेशानी में नहीं देख सकती कि ज्यादा भूखे बरते मइहाँ कहू काम करे, यही भी रहे भूखे बरते। अगर भूखे बरते हैं तो व्यवस्था देवी मैया खुदे कर देती, हमका करे के जरूरत ही नहीं। अब देख लियो बहिनी, यहाँ है हमारी सासू अम्मा ब्याचे गई दही, लेकिन देवी मैया का रूप और नहीं ब्याचे दीन, चाहती तो सब कुछ कर सकती रही, लेकिन उनका यह दिखात है कि हम लोग भूखे बरते हैं तो उनका नाश्ता पानी पन पिया खाए का कुछ फरहारी हुए का चाहिए। बोलो मेरी दुर्गे मैया की जय हो, जय हो, जय हो। सब आपकी कृपा है देवी मैया। तो भैया बहिनी और सबका हैप्पी नवरात्रि। नवरात्रि की बहुत बहुत ढेर सारी शुभकामनाएं। वीडियो में यही रहा है कि भाई फल फलहारी जेके घर मा दूध दही हुए तो भाई ब्याचे ना, 9 दिन की नवरात मइहाँ जितने भक्तगण हैं सबकी एक दूसरे की हेल्प करें और जौन है कि घर मा जौन है बहुरिया धेरिया हैं बिटिया हैं तो अपन खाए पिए 9 दिन मा। 9 दिन ना पैसा होई, 9 दिन ना कमाई हो तो कुछ ना हो जाई। भक्तन के रूप मइहाँ जरूर दान एक दूसरे के सहयोग करें, दूध दही जेके घर मा हुए। और घर मा अगर बहुरिया बिटिया बरते हैं तो उनका फरहारी खाए के लिए दूध दही जरूर रखा जाए और डेयरी पर ना पहुंचावा जाए भाई। 9 दिन की नवरात मइहाँ अगर उनका परेशान कइहो भक्तन कइहाँ तो देवी मैया कहीं न कहीं से बहिनी भैया होरे देख रही हैं, वे जरूर दंड द्या हैं आप लोगन का। तो इसलिए आप लोग भी ऐसा ना करो, एक दूसरे के आर बगल को बरते हुए तो दूध दही फ्री में जरूर दे दियो। जरूरी नहीं कि पैसे नहीं के दियो, कमाओ वही दिन। 9 दिन की नवरात मइहाँ जरूर एक दूसरे के हेल्प करो सबको भाई। जौन भूखे भक्त हैं और जौन है अपन बिटिया बहुरिया हैं, भैया बहिनी हैं, जौन लोग हैं, एक दूसरे के सबको हेल्प करो दूध दही के भाई। हमरे घर में बहिनी चार ठई भैंसी, हम तो जाइत है माठा बनाए, पूरे मोहल्ला टोला मइहाँ सबका जौन है अपन जौन है बाँटि द्याबे, फरहारी अपन आए माठा, अब जहिका पिए के होई एक एक गिलास पी लई। और देवी मैया तो बाकी देखिन नहीं, फल तो देवी मैया देती नहीं। तो बस यही रहा है आज के वीडियो में। तब तक के लिए हैप्पी नवरात्रि, शुभ नवरात्रि।